कान सोहे झुमका कि नाक सोहे नथुनी कि मथवा सोहे ना, हो कि मथवा सोहे ना, हमरी नगभरी टिकुलिया कि मथवा सोहे ना। कान सोहे झुमका कि नाक सोहे नथुनी कि मथवा सोहे ना, हमरी नगभरी टिकुलिया कि मथवा सोहे ना। कहवा गिरे झुमका कि कहवा गिरे नथिया कि कहवा गिरे ना, हो कि कहवा गिरे ना, हमरी नगजड़ी टिकुलिया कि कहवा गिरे ना। हमरी नगजड़ी टिकुलिया कि कहवा गिरे ना। ए हमार बड़की जिज्जी, कहाँ गिर गे तहार नगजड़ी टिकुलिया? तनिका बताओ तो। रुको दखिनहा, बताइत है कहाँ गिर गे रही हमारे नगजड़ी टिकुलिया। दुआरे गिरे झुमका कि अंगना गिरे नथिया कि सेजिया गिरे ना, हो कि सेजिया गिरे ना, हमरी नगजड़ी टिकुलिया कि सेजिया गिरे ना। दुआरे गिरे झुमका कि अंगना गिरे नथिया कि सेजिया गिरे ना, हो कि सेजिया गिरे ना, हमरी नगजड़ी टिकुलिया कि सेजिया गिरे ना। ए हमार बड़की जिज्जी, कल्हिया रतिया महिया पिक्चरवा देखि के बहुत मजा आए, हमार तो पूरा टेंशन दूर होई गए। सही कहत हिउ ललका, पिक्चरवा देखि के तो अपने सबका मजा आए तो अइबे कीन ना। हुआँ के जौन कुल मेहररुआ, बिटियवा, मर्दवा आए रहे, हमें उन्हन का देख के बहुत मजा आइ गए। जौन छोट छोट जींस पैंट टी शर्ट पहिन पहिन बिटियवा आए रही कि तुहसे का बताई, अपने सब ऐसे कहियो पहिर पहिर चला जाए। बताओ का कहत हिउ? बड़की जिज्जी, अपने सब देखो कौन जिंदगी जिया जात है। अपने सब साड़ी पहिने रहा जात है, घरहिन महिया रहा जात है, कहूँ आवा जावा नाई जाती, तब वो बुढ़िया हरदम बोलते रहत है, "मुड़ो पढ़े रहो, मुड़ो पढ़े रहो, सर पर पल्लू लेहे रहो।" अपने सब ई चला जाए, जब अब कहिया पिक्चर देखई, तो बूढ़ा कहिया लइके चलि के देखावा जाए कि देखो बहिरे के आदमी कौनी मेर जियत है, इनका जिंदगी देखो। ए जाए दियो दखिनहा, तुहू जैसे बात ही कहत हिउ, बुढ़िया का नाव लियत हिउ। अरे बुढ़िया का तो हम तो टेंशन ही लियब छोड़ दिहन, बुढ़िया का तो हम नावे नाई लेतन। अब बुढ़िया का नाव लियब तोहरे सब छोड़ दियो, सारा टेंशन खतम होइ जाए। आपन जिंदगी हंसी खुशी से जीबू, छोड़ो उनके सबका टेंशन। ए हमार बड़की जिज्जी, पिक्चरवा देखे गए रहन, हमें हुड़ुक लाग रहा, टेंशन भय रहा कि कहूँ ऐसा ना हुआ हमारी बुढ़िया जागी जाए और कहे हमरे पतोहिए कहाँ गई। जब हमरे सब देख के घरा जावा जाई तो मारत करकच बचाए दियत, तलो तल कइ दियत बड़की जिज्जी। कैसे उठती बूढ़ा दखिनहा, उन्हें बढ़िया से खवाई पियाई के उनके गोड़ हाथ मीज के अच्छे से ठोक पीट के सवाई के गवा गए रहा। देखियो नाई है, जब अपने सब आवा गए देख देख तब उनके आँखी खुला है, टर्र टर्र के सरतियम सोत रही, अवजिया आवत रहा। तो बड़की जिज्जी, अब अपनो सब चला जाए कहियो ऐसे पिक्चर देखई, अब बुढ़िया के सवाई दीन जाए और ऐसे अपनो सब बित्ती बित्ती भर कपड़ा पहिर के चला जाए। हाँ ललका दखिनहा, यक्के बार जिंदगी मिलत है, हंसी खुशी से अच्छे से जिए क है, जौन जौन मन कहे तौन तौन खाए, जौन जौन मन कहे तौन तौन पहिने, बार बार जिंदगी नाई मिलत। अब अपनो सब जब चला जाए ना, तब ऐसे बित्ती बित्ती भर कपड़ा पहिन के चला जाए। देखत नहीं रहू, उन्हन सब कितना मॉडर्न लागत रही, कितना स्मार्ट लागत रही, कितना अच्छी लागत रही, कुल कपड़वा पहिर के। और अपने सभी उनके अगवा एकदम देहाती भुच्चड़ी लागत रहन। काव कही दखिनहा, हमरे तो शरम लागत रहा, उन्हन का देख के शरम लागत रहा। हाँ बड़की जिज्जी, सही कहत हेउ, हमरे और ललका जिज्जी के ऊपर उ कुल कपड़वा बहुत बढ़िया लागे। घुघुट्टहा, तहार कहे का का मतलब बा? का हमरे ऊपर उ कपड़वा नाई अच्छा लागे? अरे हम तोहरो सब जनी से ज्यादा ब्यूटीफुल हई, ज्यादा सुंदर हई, स्मार्ट हई दखिनहा। बड़की जिज्जी, उ कुल कपड़ा तोहरे नाप के मिले महिया बहुत मुश्किल है, लेकिन चलो कौनो बात ही नाई है बड़की जिज्जी, हमरे आवत है ई मॉडल वाला कपड़ा बनावे का, तो हम तोहरे नाप के यही सड़िए के कपड़ा बनाए देबे, एकदम मस्त ब्यूटीफुल। तो ललका दखिनहा, यही बात ही पहिर तय है। अगले हफ्ता पहिरी बेस्टम बेस्ट और बढ़िया से बढ़िया कपड़ा पहिन के और चला जाए अपने सब देखे। ललका जिज्जी, तुहू यह बात के ध्यान राखो, बूढ़ा के बात पर ध्याने न दियो, जौन बोले वन्ने तवन बोले दियो, तब्बे खुश रहबू। अगर उनके बात के ध्यान देबू ही तो कबो खुश नाई रह पाइबू ललका जिज्जी। का करा जाए, अब यह करही परे। जब उनके आदतिये बा हरदम टर टर गरियावे का, बोले सरापे कहीं आई, तो उनके छोड़ी दिए के परे, उनके कितना अपने से टेंशन लेके चला जाए। जल्दी चलो ललका दखिनहा घरे, अगर अपने सबके बातचीत होई गए हुए। हमरे बहुत जोर भूख लागी बा। अरे हमरे पेटवा में ये चूहा कूदत बा, चूहे नाई ललका दखिनहा, अंडो बच्चा कूदत है। जल्दी से चलो, हमरे रहाइश नाई बाटे। सुबेरवे चली गए रहन, कुछ नाई, खाली एक लोटा चाय और 20 ठो रोटी खाए रहन। एकरे अलावा और एक तिरिन नाई मुँह में डारे रहन। कसम खाए थी ललका दखिनहा, और कुछ नाई खाए ही। तो जल्दी से चलो, दो तीन थरिया खाना खाई, खाई के तनिका आराम करी। हमरे रहाइश नाई बे, हमरे चक्कर आवत बे, हमरे खड़ी नाई होई जात बा। जल्दी चलो ललका दखिनहा। अरे जाओ हमार बड़की जिज्जी, अबहीं सुबेरवे ई एक लोटा चाय पीऊ है, 20 ठो रोटी खाई है, और तब्बो तोहरे इतना जोर भूख लाग बा, तोहरे पेटवा में चूहा कूदत है, डांस करत है। तोहार पेट हुए कि महामाई भक्खल हुए बड़की जिज्जी? भतार काटो नहीं के, हमरे खाए पिए पहिए ध्यान न दिया करो, न तोहार कमाई खाई थे, न तोरे मर्दे कमाई खाई थे। हमरे खाए पिए पहिरा पर नजर न गड़ावा करो। जौन हमरे पेटे मा अमाई ओतरे खाब, ओसे ज्यादा नाहीं खाब, बताइ दी थी घुघुट्टा हो। हाँ बड़की जिज्जी, जेतरा जे खाए पाई ओतरे तो ते खाए, जेतरे जेकरे ढीढ़ा पेटे मा अमाई ओतरे खाए, ओसे ज्यादा नाहीं खाए। चलो बड़की जिज्जी, सइगरे बनाए है, दुई चार थरिया खाए क होए ओतरा खाए, कौनो कम नाहीं बे खनवा। हुए चाहे जौन बहिनी, बहुत जनी के खेते महिया भुट्टा चराएनी, लेकिन इतना बढ़िया भुट्टा मिला नाहीं हम्मे, जितना बढ़िया आज हम्मे भुट्टा चरावे के मिला है। ऐ जानी नाहीं बहिनी, ई केकर खेत हुए, मोटका क हुए, मोटका क हुए। तो लइके चली, इतना थोरे भूज के खाई लियब और थोरे ई उबाली के खाई लियब। ओराई जाए बहिनी, फिर तूरे आइब। जल्दी से भाग चली, नहीं तो आज पकड़ जाब तो रोज रोज के छुट्टी मिल जाए। जो आज भाग लिया सन्हे से तो रोजे आइब, लेकिन केहू खेते में अब नाहीं जाब। यही मोटकिन के खेते में आइब। मोटकी के बलिया जौन बड़ी बड़ी, जौन मोटी मोटी मजेदार बा बहिनी कि काव बताई। चोराई लिया जाए हो, चोराई लिया जाए, चलो मोटको के कुली भुट्टा चोराई लिया जाए। ये हमार बड़की जिज्जी, हो देखो चटकीला के, कुली आपन भुट्टवा चोराए चोराए ले ले जाती ही। अपने तीनों जनी केतना मेहनत से एक एक पेड़ पकड़ी पकड़ी खुरपी लइके भौरा गए है और तैयार कीन गए है सींच पाती के कि है तैयार होइ जाए, आपन भूज भूज के कुछ बाली बेच दीन जाए, कुछ जोन्हरी बेच दीन जाए, चार पैसा का अपने सब मनई होइ जावा जाए। अपने सब यही खेते महिया जरी मरेन है निराई के भौरी के। इन्हें भतार काटक देखो ई, कैसे सन्हे महिया तूर तूर चोराए चोराए लइके जाती ही कुल बलिया बड़की जिज्जी। हाँ दखिनहा, देखती बाटू, यन्ने भतार काटो के, अपने सब इहे जोन्हरिया महिया केतना सपना लगाए रहेन कि जहिया हमार जोन्हरिया तैयार होइ जाए, कहूँ रोडे पहियर बेच दीन जाए, कहियो गाँव गाँव महिया घूम घाम के बेच के चार पैसा कमाई के मनई बन जावा जाए। दिवाली आवत बा, करवा चौथ आवत बाटे, कुल गहना गुरिया गढ़ा लीन जाए अपने सब। ये भतार काटो नहीं के ई कुल चोराए चोराए लई जाती है, हमरे सपना पहियर पानी फेर दी। रुकी रहा दखिनहा, बताई थे अन्हे भतार काटो के अब्बे। हाँ हमार बड़की जिज्जी, छोड़ियो ना इन्हें चटकीला भतार काटो के। अबहीं तक रहा ये मिर्चा, टमाटर, धनिया चोरावत रही, गन्ना चोरावत रही। आज ये हमरे सबके खेते में हाथ मारे ही बड़की जिज्जी, बाली चोरा के लइके जात ही। आज इन्हें छोड़ियो ना बड़की जिज्जी, अच्छे खूब इन्हें लथिया लथिया झोटिया झोटिया मारू कि आज के बाद ये कहियो अपने सबके खेते महिया लात धरे भर ना बड़की जिज्जी। चली बहिनी, तूर लेहे हन, लइके जल्दी से भाग जाई। राही पर का एकर खेत हुए, केहू का अगर नजर परि जाए, तो जाए तुरंते मोटकी भतार काटी से बताए दे। और मोटकी भतार काटी बहिनी एतना डेंजर, एतना मुँह छुट्टी, एतनी बजिंदी बायू कि अगर अपने खेतवा महिया पकड़ पाए बहिनी, तो अच्छे खूब हमें लथियारी लथियारी मारे ई। रोज रोज का खवाई हमार एक दिन निकाल ले। तो चली बहिनी, सन्ने हम लइके खसक दे अब। केहू का बताए भतार काटो, तुहें खुद हम अपने आँखी देखेन, खुद तुहें पकड़ेन। अब रुकी रहो, तुहें पकड़ के अच्छे खूब चढ़ी बैठी थे ना, तहार हड्डी गोड्डी तोड़ी के हम धई देई थे। भतार काटो नहीं के, इतना मेहनत से सींच पात के हम तैयार किहन है, तुहें चोराए चोराए खाए खरती मोटका भैंसियो, हथियो, रुकी रहो, तहार हड्डी पसली अब्बे हम तोरी थे। अरे तू हमसे मांग लेहे होतियो कि बड़की जिज्जी चार ठो बाली हमें दे दियो ई, तो रे चार ठो तो का, तुहें हम आठ ठो तुहें वैसे दे देतन। लेकिन तोहार इतनी बड़ी हिम्मत परी कैसे कि मोटका जिज्जी के खेते महिया हाथ धरियो, हाथ मारियो तू? रुकी रहो, तहार झोटा पकड़ी पकड़ी यस भननाई थे ना कि भननावे नहीं तो जिंदगी महिया हमरे तो का केहू खेते में लात नहीं धरबू। बड़की जिज्जी, ज्यादा नहीं झोटिया ओटिया के मारे के जरूरत नहीं बे, भनाना ओनाना नहीं है। इनके ऊपर बैठ के और कस के हुमकी दियो, जौने इनके हड्डी पसली टूटी जाए। अबहीं तक तो ये धनिया, टमाटर, मिर्चा कुल चोरावत रही हो, अब ये हमरे सबके खेतों महिया चोरावे लागी। बड़की जिज्जी, देरी ना करो, चढ़ के इनके ऊपर हुमको अच्छे खूब। धई दिहन आपन कटहरवा नीचे, अब इनके ऊपर हम चढ़ी बैठी थे, रुकी रहें। जय हो बजरंग बली, तोड़ दो दुश्मन की नली। अरे दैया, अरे दैया, ई के हुए हमें चढ़ई अड़ा मारिस है? अरे बाप रे बाप, तोड़ दिस हमार हड्डिया, कौन हुए रे भतार काटी? पिछवा देखो चटकीला, हम होई भतार काटो, हम तोहर हड्डिया पसलिया तोड़ के चढ़ई अड़ा तुहे मारेन है। मने तोहर सास ससुर लगाए रहे कि तोहर बाप दादा लगाए रहे, जौन तू हमार भुट्टवा रुआ तो चोरा चोरा लइके जाती भतार काटो नहीं के। अरे तो अबहीं तोहर पिठिए तूरे हन, अब तोहर हड्डिया गोड्डी तोड़ देइत है। अरे चटकीला, तोहर हम चटनी बनाई देइत है, अब रुकी रहो तो। अरे हमार बड़की जिज्जी, छोड़ दियो हमें, नाई तब हमार कमरिया टूट जाए। हम नाई जानत रहेन बड़की जिज्जी तहार खेतवा हुए। अरे ई तो हम भुलावन बाबा के जानत रहेन तब हम आयन हैं। अरे हमार बड़की जिज्जी, हमार हड्डिया गोडिया टूट जाए, हमार जिंदगिया बर्बाद होइ जाए, एक एक गिलास पानी खातिर तरसब। अरे छोड़ दो बड़की जिज्जी, अब कहियो तोरे खेते के ओर ताकब नाई। अरे ताके का का बड़की जिज्जी, हम ई रहिए छोड़ दियब, कभो नाई आई बड़की जिज्जी, छोड़ दो बड़की जिज्जी। यही हथवा से तूरे हो बलिया हमार तू, तूर दिहे हथवा, पकड़ के ऐंठी देई, बताओ, ऐंठी तूरी तहार हथवा? बड़की जिज्जी, का पूछा थियो? ई पूछे वाली बात हुए? पकड़ के चरचराई के तूरी दियो। आज के बाद जौने ये तूरे ना, ये बुढ़ापी में ये जौन हड्डी टूट जाए ना, तौन जुड़े नाई, और जुड़े नाई, तब ये अथिल रही है, नहीं तो फिर ये आज नाई बिहान तो केहू न केहू खेते में तो जाबे करिहैं तूरे बड़की जिज्जी। अरे ललका दखिनहा, रोक लियो बड़की जिज्जी का, तूरे ना हमार हड्डिया गोडिया, नाई तो हम एक एक घूंट पानी खातिर तरसब, खटिया परी परी खुरचब। हमरे ऊपरा चढ़ी बाटी ललका दखिनहा, लागत बा कि जैसे ई हाथी चढ़ी बा हमरे ऊपरा कुंटल भर के। अरे उतर जाओ बड़की जिज्जी। जाए दियो हमार बड़की जिज्जी, छोड़ दियो। जब कहा थी आज के बाद नाई चोरी चकारी करब, तो छोड़ दियो बड़की जिज्जी। नाई कहूँ सही इनका हड्डी गोड्डी टूट जाए, तो पड़ोसी महिया बाटी, अपने सबका देखभाल करे के परे। जाए दियो बड़की जिज्जी, छोड़ दियो। आज तो तुहैं हम छोड़ दिहन चटकीला, लेकिन आज के बाद जो हमरे खेते के आसपास तू कहूँ देखाने हुई ना, तो तुहैं जौन मराई मारब ना कि तू उखड़ परबू, मर जाबू, तू जिंदा रही नहीं जाबू, तू भूते बन के आसपास भटकबू, इंसान बन के तू भटकी नहीं पैबू। नाही बड़की जिज्जी, अरे रहिए छोड़ दियब हम। आज के बाद हम यह न तोरे खेते में देखाब, न तोरे राही देखाब, न तोरे दुआरे मोहारे हम कहूँ नहीं देखाब। जाए दे बड़की जिज्जी, कभो नहीं देखाए परब अब हम।